ठीक ठाक हा? का हाल बा घरे के? ठीक है। हाँ, गेहूं वहूं सींच ले है नाई? अबे नाई। अच्छा, बचवा तनिक पानी चलाओ तो। चलाओ। रुक जा, रुक जा, वहम साबुन लगावाई दे। चलाओ बे, लागत बा खियम, चलाओ। चलाओ। चलाओ बे। अखिया लागत बा, चलाओ यार। No, no, no. कहाँ रहे बे तई? माटी बाहर, बाहर, चलाओ। माटी कहीं भाग गलाऊ। चलाओ। दूध है पी का यहाँ? चल बचवा, चलबे मैदान? नहीं। अरे यार, चल ठीक, ठीक बा, हम चलते हैं। चली देखी तो पानी के। अरे बाप रे, यहाँ तो पनियो नाई। अरे बाप रे बाप, अब कैसे होए? हाँ, अब चली देखी तो वह एक लौंडा आवत बा, होई सकत पानी मिल जाए। वाह दादा, पैरा बान्हत हैं, चली उन्हीं से कही जुगाड़ लगावे, का पता हमका पानी मिल जाए। और तो हियाँ पानी ना, ना को बैठे। पैरा तो बान्ह ले है यही यार, तोन केहू देखात नाही न, कैसे उठवाई? वाह, एक लौंडा देखात बा, आवई, उहीं से उठवाई लेई। ए बच्चा, ए भैया, हियाँ आवा, हियाँ, हियाँ आवा। दादा, का है बतावा? अरे यार, पैरवा भीज के बचवा, तनी ये उठाई देते, उठत अरे तो ना है। कैसे उठाई देई? देखत हा हम भूल में बैठ गए हैं, पानी नाई ने, अब पानी मिलत नाई ने, कैसे अब पकड़े ही सोचे ना तो कैसे अरे जो का ससुर, उठाई? जब पानी ना आइले रहे तो का करे बैठ गया? इतनी जोर हगास लाग रही तोहरे। ऐसे करा काका, कौनो जुगाड़ बतावा जौन है। अब का जुगाड़ बताई? उठाई दे पैरा। हाँ? वाह, लौंडा आवत बा, वाह, हगई जात बा उहउ। हाँ, हे भाई, हे, ऐसा कर बच्चा, हाँ, ये पीछे छुप जाता, ये किनारे रहे। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, आवत बा लौंडा। ये बैठ। नैहर से जब ससुरा गइलू, रात की दिया बुतैलू, भतार संगे का का कैलू। ए बच्चा। का दादा? अरे यार, बात ऐसा है बचवा, हाँ। ई बोझवा तनी हमार उठाई दे दे भाई। ए, लोटवा धाई दे, लोटवा धाई दे, तनी यार उठाई दे। हाँ। अरे यार, क्या गधवा है, कई दिन कहा गया यार। दादा। हाँ। अच्छा, ई बताओ। हाँ, दादा। आवा। मारी डलते यार, मारी आवा, बैठा, बैठा, आवा, उठाई दी। हाँ। आवा। अरे यार, उठता ही नहीं ना। अरे दादा, संभार के। ए, गील है बोझवा बचवा। गील है, शरीरिये गील होइ गई तोहार दादा, शरीरिये गील होइ गई बा। शरीरिये गील होइ गई यहाँ। जा बचवा, हम जात ही। राहत मिलता है, राहत। के था बोर्ड रखा बा हियाँ? सरवा हियाँ का लिखा बा? यहाँ पर गना मना है। खेत बारी बा, यहाँ पर गना मना है। चलता ही संडास करे। खेत बारी बा ससुर, हियाँ पता न सारे का लिख देत ही। चलता ही संडास करे, जौन हो देखा जाए सारेन पागल के। कौन है रे? का रे? ए, ए पगली घंटिया, तोके कुछ देखाता है बे? का भा? ये तोका देखे बोर्ड लगा ना? का बोर्ड लगा बा? कहाँ लगा बा बोर्ड? का रे? का बा बतावा? पहले बोर्ड देख में लिखा का लिखा बा? देख या। का लिखा बा? देख यहाँ पर हगना मना है। यहाँ पर गना मना है। गना मना मारा भाई गड़िया तोहे चार फट्टा। यहाँ पर गना मना है लिखा है। साले। पढ़ा लिखा हबे नहीं, यहाँ हगे ऐसा रे आई यहाँ। अरे, यहू के लिए आफत है भैया। मारा बड़ी 10 लाख भगवा भाई। यहू के लिए आफत। भाग यहाँ से। चूतिया साले। बहुत तेज लैट्रिन लगी है, जाती पानी भरे। चलिया। चली, ये बैठी है। कौन है रे? अरे ससुरवा मरे अंधेर कर जाए। तोका ससुर हगे के ही जगह मिली है? बतावा, अरे भगवान हो, बेलवा के निचवा ससुरवा हग के पाट देत है। हगाऊ बिना डांटत हा। हगाई बिना डांटत है। इतना कुल जगह पड़ी बा, आ का बे गाँव गाँव लेटरिन बनी बा, गवर्नमेंट देत बा, आ तोहन बे खुले में शौच करत हा। नाय बनी है घरे। नाय बनी है, कुल खाए जा का हुई? भागा ससुर यहाँ से। बुढ़वा ससुर के पानी पैरा उठाए, हमार पानी अड़ाई देहे, मारे में एकदम शौचे में आफत कइ देहे। बतावा लैट्रिन करे ही कहाँ जाई, चलता ही अब शौचे कहूँ चुराए के पानी सानी मिले तो। हेलो दोस्तों, दोस्तों यार चैनल पे पहली बार आया तो यार हमारे चैनल को सब्सक्राइब कर दो भाई, प्रेस कर दो बेल आइकन, ताकि यार दूसरा अपडेट कतई ना मिस कर पाए। हाँ यार भाई यार सपोर्ट कर दो यार, सब्सक्राइब करके लाइक कर दो यार, शेयर कर दो, गर्दा मचा दो गर्दा।